हाँ दुल्हनिया, ए दुल्हनिया, दुल्हनिया। हाँ अम्मा। अरे माँ, बिटिया दमाद आवत है, पूड़ी बखीर बने जावा। अच्छा। हाँ। ठीक है। नमस्ते। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठा। बैठा, बैठा जा। गोड़ो धरे तू? हाँ? जा फिर से एक बार धर देखी तो। जा। ला दुल्हन के ला, पानी वानी पिए के दे। शर्मा। ये दमाद हमारा। आवा। आई गई? हाँ, आई गई। नमस्ते दीदी। नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। और ठीक है? ठीक है। कहाँ चक्की दाना खाती है तू? अरे ये माँ का मोटाइए देखबा का? अरे देखत है, ढेर मोटा चली जाती है। का करी ना मोटाई? का करी, सही है, खाए पिए रहा, शरीर बनाए रहा। हाँ, बैठे, पानी लेके आवत है। ठीक है, जल्दी लेके आओ। और सब ठीक रहा बिटिया? हाँ अम्मा, ठीक है। हाँ, और भैया रहे भले? हाँ, हाँ, सब एकदम बढ़िया है। का भौजी, लड़ती लड़ती तो नहीं? अरे लड़ा तोड़ा थी का, का है बिटिया? हाँ। आजकल के जुग जमाना जानते नहीं है, का बताएं। हाँ, सही है। लेकिन हम तो अपने सास का बहुत मजा आई थी। हाँ। हाँ। अच्छा, अब जुग जमाना आ है। मारपीट तो नहीं करी? नहीं, मारपीट ना किहे, मुला बोलती, बोला थी भैया बा। सब भले हैं? हाँ, सब भले। सब भले हैं? हाँ। अच्छा। और? और सब ठीक है। धान ओन लग गया है। धान ओन लग गया? अब के चली नैहरे घूमे आई, घूमे। अच्छा, अच्छा। ले पानी पिए। ले, पानी ले आई, पी ले। अरे पानी लेबू कि खाना पीना लेबू भाई? हाँ, पानी पी ले तो खनवा लाई। बस कहत है। ए बुढ़ंचो बिटिया भी ना ऐसे उ करत है, हमारे बिना तो दांते में चढ़ाए लगे, बिटिया के बाद धताए रहो एक लगे सब। सुनत यह बिटिया देख ले, अब तय मान पाथर पानी पड़ गई। देख ले इनके सबके ये है, कलयुग चलता है, का करूँ? नहीं, कहत है भैया, अब तय मान पाथर पड़ गया। ये बड़े पाथर पानी पड़ गया। कहाँ खाबू खनवा? आ, यहीं ले आके दे दिया। कहाँ लाई खनवा? यहीं? और घर में चलबू खाबू कि यहीं खाबू? यहीं खाई है, यहीं ला के दे दिया। चला ठीक है, लाओ तनी। ला खा। ई का वाले आया है? दाल चावल बनाई, नेनुआ सब्जी। अरे हम तो कहे बने जावा पनीर पूरी बने जावा, और तू बने जावा ये का दाल चावल। कहाँ बा पनीरिया? हमें फ्रिज में बा रखे, का परसों त्योहार आटे रात। त्योहार आटे, हमारे बिटिया के उतना नाम तो पाथर पानी पड़ के। का करी? हाँ, मकान यहाँ है अपने। हाँ। का करी? का करी? अब तो बिटिया के गठरिया ना बनबू देबू ना। अरे तो गठरिया बांधू का तो तू तो सब कुछ लेके बैठी है। तो का करे ना ले, बिटिया के लिख दे तू सब। बतावा ले, दाल चावल बनाए यहाँ। दाल चावल खा ले गए, संझा बने जोन बने का है। जानती है, आवा एक काम करा, चली जाए, बहुत किचाही करती हैं, जानती है। हाँ, चला। आज जा खा ले, कहाँ जाता? खा ले तो जा। अब देखत है, जो तू अपने सासे से ऐसे लड़ती है, तो हमारे से का इज्जत करबू? अरे, हमार बूढ़ा ऐसे है, ये बुढ़ंचो ना, बिटिया देखा दिन तो पता हो, भूल जाते हैं जीजा। सही कहती है, ढेर बोलती है तू। हम ढेर बोलत है। और का? जीजा, ऐसे बैठा जुबान आपस चलावती है, बतावती है इनका। बैठा, अच्छा। बैठी का, चला। खा ले, बैठा। अब अउबे नहीं करत तोरे। बैठा भैया, बैठा, बैठा। अरे अम्मा, देखत अरे तो भैया, बैठा, जब तक हम जियत ही, तब तक आवा जाओ, ओकरे बाद ये देखा चाहिए। इनका सही का बतावे? गाला तो बहुत तेज ही है। हाँ, सही कहा थी, हाँ। ऐसे, ऐसे पतो है। गाला बहुत तेज है भैया, बतावा, अब हम कब कहे खाना पीना बनवाई के? का वा बना के लेके आके धई देही, बेगारी है। लागत है कनवा कम सुनत हिन का? अरे का जानी, कनवा से लड़ाई बारे बहुत तेज है, कनवा से। पनीर कहो ते दाल चावल बना हाँ, दाल चावल बना जाए। दिखा ले इलाज उजर, इनके इलाज करवा ले कानी के। आए का इलाज कराई है, अपना कर ले है। अच्छा। इलाज करावे के। देखत तो वहाँ एक लड़के लेके आए हैं, अब तोड़ डाल पेड़वा, कहाँ बेटा उन्हें? हमरे बेटवा तो नवे के हो। अबे हमारे बेटवा तोड़ डाल, सवाल मारी मारी एकदम बेकार कर देहेन। हाँ, ले, तहरे लड़के तोरे हो। हमार बेटवा नहीं तोड़े बा, कोचिंग पढ़े गा है। चल बेटवा, हम हमार बेटवा भी उतरे हालते मान के अलमारी पहुँच गया। अरे तब नुकसान, नुकसान इनके बेटवा करे या लड़ाई आज लागत है अबकी आ रहे तीनों जने लड़ाई बिना काम। लड़ाई बिना का बतावा पापा? अरे राम हो, अच्छे बात ये बोला, इनका सबका खराब लागत है। जाए हमसे वे? ना, कि के बैठे कहे ज्यादा है, इनके पापा आवत होंगे। पापा आवत होंगे का गजर पन्ना जल लेके आवत है? हाँ। आ गजर पन्ना जरे खात है का अपने घरा? का बताई? चला, चल जानती है, बहुत टाइम हो गया है। ना भाई, चोर लागत है, जौन पहनी आई सब तार छोरी लेंगे। हाँ, चला, सही कहा था। चलो। अपने बेटौना ना लिया जाबू का? ले जाबे, तोरे भरोसे थोड़ी ना ले जाबे। हाँ, यो के लिया जा। हाँ, नहीं भैया, ज्यादा ते मान तहारा अलमारी तोड़ डाल, तहारे के तेल तोड़े हैं। कहाँ बा, जा लिए तो बिल्कुल नहीं है। मैं तो कहा था, ज्यादा उकर नहीं है। चलो बेटा, चलो। भाईनोई के देख के भी आई गई। मामी तेरी बहुत पसंद आप ही नहीं है। आवते मान तो कर लगाए देंगे तब तोड़ डाल सब कुछ। चलो। जा ए बाबू, आऊ जिन हमरे खिया। रखियो जिन आऊ।